भाइयों और बहनों, अपना बहुमूल्य कीमती वोट हमें देकर, अपना मत हमें देकर, बहुमत बनाकर हमें प्रधान बनाइए। हम गांव को शहर बना देंगे। 5 साल जिताए रहे तोहका, शहर तो छोड़ा, शहर जाए के जवन चकरोट बा, रस्ता बा, उहउ नहीं बनवाए, जगह जगह गड्ढा बा। हाँ, मनई अगर गिर जाए तो 3 दिन बाद निकरे ओहमे से। हाँ, फिर दौड़ा आया वोट मांगे, शर्म नहीं लागत? अरे नंदलाल, बच्चा किसका है? इसको चॉकलेट दो और इसके माई बाप के पास भेजो यार। हाँ, बड़ों के बीच में आ रहा है, क्या अनाप शनाप बक के जा रहा है? ए, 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 लड़का जिन जाने, समझो कि नहीं? सही बात बोलता है। हाँ। और का? अरे यार, तुम लोग भुला दिए, हम कहाँ थे? रोड के खड्डा पे। हियाँ सब भाइयो न हैं, तोहार बहिन तो नहीं अहिन। अब की बार प्रधानी जिताइए। हाँ, अगर प्रधान न काम करिहीं, त इनका नंगा करके मारो। अरे यार नंदलाल, काय फंसा रहे हो? हाँ, अरे हम हैं, हम प्रधान हैं। हाँ, हाँ, जानत ही तुम ही प्रधान हो, रहबो करबो। तो वादा हमको करे देव यार, हाँ? हम ना करब तो का करब, का ना करबै, हाँ? अरे जनता आपके साथे उहइ करी। अरे प्रधान, पिछली बार यह कह रहे हो, हमका इतना दूर से पानी लइ आवे के पड़ा था, हाँ, कह रहा कि हम पाइप लगवाए देबै, नहीं लगवायो। अरे यार झिंगुरी भैया, लग जाई, लग जाई, चिंता मत करो, बस फाइल भेजवाए है ये बस। हाँ, विकास खंड से फाइल आगे बढ़ चुकी बा, लखनऊ पहुँची बा, जैसे वहाँ से पास होई, हाँ, आपके दुआरे गाड़ दिया जाई। का? अरे हैंडपंप और का, ट्यूबवेल थोड़ी गड़वाउब। गड़वाउबो जिन करो, नहीं बाढ़ आ जाई। ई सारे प्रधनवा का फाइल 5 साल से पैदल ही चना चलत बाटे, अबे तक लखनऊ पहुँचबे नहीं भए। हाँ, अरे लखनऊ नहीं पहुँचत है, समझो, यहीं फूलपुर विकास खंड में जमा कर दो। हाँ, समझो, या तो ब्लॉक में, बस प्रयागराज जाए, बस हो ही जात है। लखनऊ के धौंस दे, बस चूतिया बना रहा है। मेरे प्यारे ग्राम वासियों, अपना बहुमूल्य वोट हमें देकर विजयी बनाएं। हर घर नाली, हर घर, हर खेत में पानी, हर घर सरकारी नौकरी, चमचमाती हुई सड़क। अरे यार, लगत है उ स्क्रिप्टिया जौन है पुरान होइ गई, बासी होइ गई, तबो तू रे है, हाँ? पिछले बार यह भाषण पेले रहो, कुछ नया बताओ। लेकिन एकर पैसा कहाँ से आई अगर बजट न पास होई तो? पहले चुनाव जीतने दो, हाँ, उसके बारे में हम सोचेंगे। इस बार गांव को ऐसे चमकाएंगे, ऐसे चमकाएंगे, सड़कें ऐसे चमकाएंगे, का शीशा बनौबा कि जीभ चाट लेबा। ऐसे बनाएंगे कि शहर के लोग गांव में आके रहेंगे और पूरे गांव में वाईफाई का नेटवर्क फ्री करवाएंगे। हाँ, आगे बोलो। बोलो नहीं बे, फेंको, आगे फेंको। अबे वाईफाई बाद में लगवाओ, पहले बिजली लाओ, बिजली, बिजली बराबर नहीं आवत बा। हाँ, गांव में बिजली की व्यवस्था करो। अगर बिजली नहीं होगी तो सोलर प्लांट लगवा देंगे, सोलर प्लांट भी नहीं होगा तो चांद की रोशनी से इंटरनेट चलेगा। खेतों में जाने वाली पूरी सड़कों को पक्की करवा दूंगा। लेकिन हर साल हम खेते बदल देई थी। कोई बात नहीं, खेत के साथ साथ सड़क भी बदलवा दूंगा। हम अपने गांव में एक एयरपोर्ट बनवाऊंगा। आ जहाज कहाँ उतरी, तोहरे मूड़े पे? चुनाव जीतने के बाद सोचेंगे। ये सरवा बड़ा बड़ा वादा फेंके जात बा, एको पूरा करे। फेंके दे, फेंके दे। हर घर सरकारी नौकरी, हर गली में बिजली, पानी का फव्वारा मुफ्त। अबे यार, प्रधान के चुनाव लड़त है, प्रधानी के नहीं, समझो? इतना पैसा कहाँ से आई? अरे यार, वादा करने में टैक्स कौन सा लगता है? आगे फेंको। आज की सभा समाप्त हुई, बाकी वादे हम कल करेंगे। चलो भैया। कुर्सी तो छोड़ ही गवा। कुछ नहीं, अब की बार हम बैठब ई कुर्सी पे। बिल्कुल, बिल्कुल, हक है। तू इहाँ प्रधानी के भाषण सुनत हया, हाँ? घरे कुछो बा नहीं, का बनाई? अरे झिनकू के माई, तोरे एक पैसा का लाज शरम बा कि नहीं, हाँ? अरे होए वाले प्रधान से इस तरह बात किया जाता, हाँ? हमारा प्रधान कैसा हो? अरे बनवारी भैया जैसा हो, जीत गया भाई, जीत गया। अरे मोटका भौजी, चिंता मत करो, चाहे चार बिस्सा बिकाए जाए बनवारी भैया के नाम से, हाँ, चाहे गहने रखे के पड़े पूरा खेत बारी, लेकिन अब की बार प्रधानी लड़ाई, जितावे की जिम्मेदारी हमार है। हाँ बनवारी भैया, बढ़ाया हुआ कदम पीछे मत लिहो। हाँ, तोहरे अंदर हमका एक नेता नजर आवत बा, समाज सेवी नजर आवत बा। इहे सब बोल बोल के दहिनातिन लोग ना तोहका बर्बाद कइ देंगे पूरा गाँव वाले मिलके। ए, बस, बस, बहुत होइ गया। होए वाला प्रधान है हम, प्रधान। तो हमका घरे के चिंता कम, समाज के चिंता ज्यादा बा, समझो? घरे कुछ बा नहीं, जा समाजे खिया खाया, आया जिन घरे। अरे जौन कुर्सी उर्सी है धो धाय के रख सब। अब जौन है पार्टी ऑफिस बने, हाँ, चार मनई उठी बैठी, हाँ, चाय पत्ती चीनी सब दूध दूध रख, समझो? और चाय बनी दुनो टाइम तीनों टाइम जम के पियाई होए सबके, और नमकीन उमकीन सब रख, हाँ। अगर प्रधानी लड़े के होए तो सब लिया के रख दा, हम कहाँ से लिया के रखी? अरे यार कल्लू बेटवा, कहूँ जुगाड़ पानी कर। कल्लू कहाँ जुगाड़ पानी करे? कल्लू खुद तोरे भरोसे बैठा है। और का, तू प्रधानी लड़त हा, हम सोचे तोहार दहिना बावाँ बन के रहबई, हाँ, तो खाए पिए के मिली। घरे तो वैसे ही कुछ नहीं मिलते। एक काम करो, जैसे बड़े बड़े नेता लोग चुनाव लड़े बरे पार्टी फंड इकट्ठा करत हिन, वैसे हमहू लोग जौन है गांव के जौन बड़े बड़े मनई हैं, प्रधान के खिलाफ हैं, उनसे मिल के पार्टी फंड इकट्ठा करी और चुनाव लड़ी। बिल्कुल बनवारी भैया, कलुआ सही कहत बा। चलो, सब गरीबन के इकट्ठा करके एक पार्टी बनाओ और सब चंदा मिलाए के, हाँ, खर्चा बर्चा करे, पोस्टर बैनर लगवावे, हाँ। अरे हल्ला होता पूरा गौवा गौवा, बड़का बाबू जीती अब की चुनौआ। ऐसा ऐसा अब की बार गीत गाउब, हाँ, हमार दोस्त सार हैं, प्रधानी जाए न देब हाथे से। जियो।